देवी जी, हमका एक बात बताओ, आज तो हम पूछ कर ही रहेंगे, इतना दिन हम बहुत बर्दाश्त कर लिए। शादी के 2 साल तक हमारा और तुम्हारा रिलेशनशिप ठीक ही चला था। जो भी तुम कहती थी, छोला, चाट, चाउमीन, सब के सब तुमको खिलाते थे और यहाँ तक कि तुमको ठेले पे ले जाके हम खिलाते थे। 3 साल से हम तुम्हारे हर पसंद का काम करते हैं और तुम पिछले 3 साल से हमारे साथ क्या कर रही हो? बस वही लौकी, कोहड़ा, बथुआ, बस यही तीन सब्जी बना रही हो। इसके अलावा और चौथी सब्जी तो तुम बना ही नहीं रही हो। एक बात हम बता दे रहे हैं कि जो तुम्हारा आदत है, जो दो ही किस्म का सब्जी हमेशा बनाती हो, यही लौकी कोहड़ा ना, इसमें सुधार कर लियो। साला, जब भी हम ऑफिस में जाके टिफिन खोलते हैं, लौकी कोहड़ा के अलावा कोई सब्जी मिलता ही नहीं। ये जान लियो कि टिफिन खोलते ही हमारा जीव जर जाता है। एक बात हम बता दे रहे हैं, अपने आदत में जल्दी से जल्दी सुधार कर लियो, वरना घर दुआर छोड़ के हमहू चले जाएंगे बाहर और वहीं अपने हम मन के खाएंगे। डेली का डेली साला ये घर में खाते खाते ना एकदम हम ऊब गए हैं और कुछ ना। हमको तुम ये बताओ कि शादी के 1 साल तक यही सब्जियां तुम बहुत बखान के खाते थे कि क्या बात है, क्या बात है, कितनी बढ़िया सब्जी है, ऐसी सब्जी तो हमने आज तक नहीं खाई। और आज तुम अचानक सब्जी का बुराई करने लगे। हमको ये बताओ कि तुम्हारे अंदर ये ताकत आई कहाँ से बोलने की कि हमारा सब्जी खराब है? इतने दिन हमारे हाथ का बना हुआ खाना खाए बखान बखान, और आज अचानक कहने लगे कि हम सब्जी खाते खाते ऊब गए हैं। चुप मार के बता दियो कि कौन तुमको चढ़ाया है, कौन तुमको पानी पे चढ़ाया है जो तुम आज आके बुराई करने लगे कि सब्जी हम खाते खाते ऊब गए हैं। शांति से बता दियो, नहीं जान लो कि आज बात बिगड़ ही जाएगा। अरे महारानी जी, तारीफ करे के का मतलब? तो का हम पूरी जिंदगी वही दुइये सब्जियां खाएंगे, लौकी कोहड़ा? अरे हमारा तो मत मारा गया था जो हम तारीफ कर दिए थे। आज के बाद हम टिफिन में ये सब्जी हम देखना नहीं चाहते। जान लियो, अगर आज के बाद अगर हम अपने टिफिन में अगर लौकी कोहड़ा अगर देख लिए, जान लियो बवाल हो जाएगा, बवाल। पहले तुम हमका ये बताओ कि कौन मिला, कौन मिला जो तुमको इतना चढ़ा दिया, तुम हमारे खिलाफ बोलने लगे? तुम्हारे अंदर इतनी हिम्मत आई कहाँ से? पहले तुम हमका ये बताओ। अरे कोई हमको चढ़ाने वढ़ाने वाला थोड़ी ना मिला है, आज हमारे अंदर का मत जाग गया है। यही जान लियो, अगर तुमको ये घर में रहना है तो डेली का डेली हमको बदल बदल के सब्जी चाहिए। अगर एक ही सब्जी अगर दूसरे दिन भी मिला तो जान लियो ये घर में बहुत बड़ा बवाल हो जाएगा। इसीलिए हम कह रहे हैं, शांति से हम जो भी कह रहे हैं हमारी बात मान लियो और चुप मार से घर में रहो और डेली का डेली हमें बदल बदल सब्जियां चाहिए। साला एक ही सब्जी खाते खाते जिंदगी झंड हो गई है हमारी। पहली बात तो ई है कि लौकी, कोहड़ा, नेनुआ के अलावा हमको और कोई सब्जी बनाने आती ही नहीं। और दूसरी बात ई है, जो तुम हमें निकालने की बात कर रहे हो कि घर से मैं निकाल दूंगा, तुम हमको शादी करके लाए हो घर में, ये घर हमारा है, हमारा। और अगर तुमको ज्यादा दिक्कत हो रही है तो तुम ही चले जाओ। और तीसरी बात ये भी जान लियो कि हमारे पप्पा कलेक्टर हैं, कलेक्टर। अगर ज्यादा हमारे साथ इधर उधर कुछ करोगे ना तो जान लियो हम फंसवा देंगे तुमका, जिंदगी भर जेले में ही सड़ोगे। एक बात जान लियो, अगर एको बार हम फोन लगा के बोल दिए अपने पापा से कि ऐसे ऐसे हमारे साथ हरकत कर रहे हैं ना, तो जान लियो जेल में उ लटका के मारेंगे उल्टा ना। ये लौकी कोहड़ा को जो बात कर रहे हो ना, घासो भूसा खा लोगे। हमका तुम ही बताओ कि शादी के पहले तो तुम्हारे अंदर सारे के सारे गुण भरे थे। यूट्यूब पे चैनल बना के वीडियो भी डाल रही थी कि मैं वो खाना बनाने जा रही हूँ, ये बनाने जा रही हूँ, वो बनाने जा रही हूँ। दुनिया भर का सारा का सारा वीडियो झोंका में झोंक लगाई थी और शादी होते ही सब भुला गई। देखो ऐसा ना चल पाएगा, मैं बता दे रहा हूँ तुमको। देखो, हमारा शौक था तब हम करते थे, अपने अम्मा पापा को हम खिलाने के लिए करते थे और हमारा शौक था इसीलिए हम बना के यूट्यूब पे वीडियो भी डालते थे। अब शादी हो गई, हमारा शौक खत्म हो गया, अब हम ये सब नहीं कर पाएंगे। अरे का बा भैया, काहे ई तरीके से हल्ला मचाए हो? अरे पढ़े लिखे हो भैया, सरकारी हो, इस तरीके से हल्ला मचाओगे, पास पड़ोस वाले क्या सोचेंगे? अरे जो भी बातचीत है घर में जाके करो, बाहर करने से क्या मतलब निकलेगा? पास पड़ोस वाले देखेंगे, सब मजा ही लेंगे। जाओ, जो भी बात है जाके घर में करो, आराम से करो। अरे पढ़े लिखे हो, समझदार हो यार, इतना तो तुमको समझ लेना चाहिए। अरे नाही काका, जान लियो कि हम 3 साल से हम बहुत झेला झेलत आए गए हैं, अब ई सब हम नहीं झेल पाएंगे। ई सब अब हमरे बर्दाश्त के बाहर है, हम बता दे रहे हैं अब। बर्दाश्त के बाहर होइ गवा बा? अरे भैया, अबे तो तोहार सदिया भय 2 साल भवा, अबहिने तो उबी आई बा। अरे अबहिन तो ई सब की चाहिन अबहिन शुरू भवा बा। अरे अबे कम से कम अबे चली जिंदगी भर। अरे तोहार ती प्रेम विवाह भा रहन न। अरे देखा भैया, प्रेम विवाह में थोड़ा बहुत झेले तो पड़बे करी। अब कहा ऐसे थोड़ी थोड़ी बात पे तो गुस्सा करबा, चिल्लाहट करबा घर के बाहरे, ई सब नाही अच्छा लगत न। देखा, ई सब बात समझे में अबे कम से कम 4-5 साल तोहे लगी, इतना जल्दी ई सब बात न समझ पाइबा। अरे अबहिने उबिया बा राजू, तब तो मरबा अपनी जिंदगी के पूरा का पूरा तू तो सोड़ धोई देबा। अरे नाही काका, ई तो हमरे बर्दाश्त के बहुत बाहर है। जान लियो कि हम 3 साल से एक्के सब्जिया हम खात खात उबिया गए हैं। जान लियो अब हम बर्दाश्त हम नाही कर पाउब। अरे भैया पाड़े, तू काहे इतना पगलई वाला बात करत हो? अरे यही बतिया तू 3 साल पहिले वाला सोचो। 3 साल पहिले तो तोहे इनकरे अलावा और कोनो लड़की दिखाते ना रहिन। पूरे संसार में बोलत रहा कि हम आंधा होइ गई, हमके सिर्फ यही दिखत बाटेन। अब 3 ही साल में तोहार पूरे के पूरे बौरई झरी गई। अब देखा भैया पाड़े, जौन कुछ भी तोहके मिलत बाटे, चुप मार से सुख शांति से वही खाओ और जिंदगी गुजारो, इसी में भलाई है। ई जान लियो, अगर ज्यादा टिंड पिंड करोगे, अगर कोर्ट कचहरी वाला मैटर हो गया ना, तो जान लियो चूतर अपन घिसत घिसत ना जिंदगी खराब कर देबे, ओका जान लियो। और जान लियो, जौन सरकारी नौकरी पाए हो, इससे भी हाथ धोकर बैठ जाओगे। इसीलिए कह रहे हैं कि चुप मार से जौन कुछ भी है, दो रोटी कम ही खाओ, लेकिन घर में सुख शांति से रहो। एक बात ये जान लो भैया पाड़े, कि लड़किया के बाप इंस्पेक्टर है, यही के मारे कह रहे हैं कि थोड़ा सुख शांति से दो चार रोटी कम ही खाओ, लेकिन कायदे से रहो। ये जान लो, अगर एको बार ही फोन लगा के बोल दी कि हमारे साथ ऐसे ऐसे कर रहे हैं ना, तो जान लो भैया, तुरंत तोहके उठा के लेके चलिया जाई और मारे उल्टा टांग के। अरे कक्का, अब हम का बताई? अब तू लोग बुजुर्ग बाटा, जौन कहबा अब वही करब। अब का बताई हम, हम तो प्रेम विवाह करके फंस गए, आपन हम जिंदगी बर्बाद करके रख दिहेन और कुछ नहीं।